चला नानू भाई, दीपावली आइ गया है। हाँ बुल्लू भाई। घर ओर के सफाई करवा दी, कुछ पैसो मिल जाए करी। हाँ, पैसा मिल जाए ना, गदेलन का पड़ाका सड़ाका जुगाड़ कहाँ से होई? हाँ। हाँ यार, सही बात है। चला ठीक है। चला देखा कौनो समाचार नहीं मिले। चला, चली बुल्लू भाई यार। चला नानू। यार। अरे वाह भाई, करो जात आओ ना, बुला ली जाए का यार? हाँ यार, इनका ही। ए भाई करा, ए भाई करा। के हा हो? अरे तोहरे गाँव में तो वही। गाँव के हा? हाँ यार। आवत है यार, भाई करो तोका सुनात ही नहीं। ये सब कहाँ ले है, तू कहाँ रहता है हो? नया रोजगार, दीपावली आइ गए है ना? हाँ। तो वही चलते साफ सफाई करवावे घर के। कब यह है? अरे वही 12 तारीख का कल आ जाना। अच्छा, तो सफाई भी निकला है का? हाँ, तैं दो पैसा हेरत रहे, चला वो चली कतो काम धाम कइ लीन दे, साफ सफाई, चार पैसा मिल जाई लड़कन बच्चन का, हो जाई पड़ाका सड़ाका का। क्या यार, हमहू खालिन रहे, हमहू गए झाड़े। हाँ, रामपुर में काम लगाए रहे यार, अब हुआँ भाई 300 रुपया दिहाड़ी है नहीं है, जानते हैं। हाँ, हाँ। अरे तो है, तीनों जने मिल के ठेका ले लेंगे, जल्दी हो जाए, वो चला चला जाए। कहाँ ठेका का करबे? 70 रुपया वाली ऐसने बहुत यह है। ठेका बजा कहाँ है? चला। भाई, कहा ते 70 रुपया वाली लेनी है, वैसने ठीक है। चला, अब डब्बा। जानता है? हाँ भैया। सफाई का सिस्टम तो लाइन ले है। अरे, वो तो सब झाड़ू वाड़ू सही बा हो? हाँ, नवा एकदम, हाँ भैया, नवा देखा। हाँ, ना तो जानता है, सबसे नवा नवा घर। देखा बुरुसुआ। अरे, बुरुसुआ देखा तही, कहा तही। सबके नवा घर चमकावे के पड़ी। हाँ। पुरान घर नवा बनावे के बा, ई तो जनता है। वो तो वही है, एक कहूँ करे है, कहाँ रे तू सब? अरे, रास्ता में एक जने मिल चला, घरिया उरिया ले, चला, रख ले कांधे वांधे पे। चला। चला। चल हो। चला, चला, बल्ले भाई। चला तो रहा, जल्दी जल्दी आज कई दावा जाई। हाँ, आज कई दावा जाई। साफ सफाई कई के फुर्सत लगे। ई खोजत बा भाई, ये हमा। का हो, भाई करा? हाँ। ये हमा का खोजत है? अरे यार, लाइट नहीं आवत है घरे में हमरे, लाइट वाइट लगाए ही, काल दीपावली आए। तो हमा उंगली करता है? अरे यार, तो लाइट नहीं जाती है कि उंगली नहीं करता ही? अरे, तो यही एक बार अगर उंगली तोहरे कइ देस ना, एक तो लावा अगर गिर गया, तो जान ले बितराई जाबे भाई करा तू। अच्छा, तो दिमाग ना खराब करे यार, तू बताओ कहाँ जाता है? सफाई पे निकरा ही, दीपावली आए भियान। हाँ। 12 तारीख का। हाँ। ठीक है? हाँ। अगर साफ उफ करवाओ को तो सफाई करवा लिया घरे पे। का का साफ करत है? जाओ ने, जा, सब साफ करी दा। कपड़ा से लेके लस्ता तक। तो मने साफ करत है? हाँ। पहले ऊपर से साफ करी दा। हाँ, तो वही चीज पूछे ना, मने साफ करत है ना। चला ठीक है, पहले तो यार हमारा घर साफ कर दे। चला। चला। चला, जल्दी चला, फटाफट। और ई बतावा हो, कै पैसा लिए थे? पैसा? हाँ। कै पैसा लेते हो तू सब मिला, हमका बुला के लाए हैं, ठेका लेते रहे ना। अरे यार भाई करा, हम तो दिन भर के 300 लिए थे। 300 का? 300 का आता है। 300 रुपया का यार। अरे तो घर देखे के बाद कहा बा 300 रुपया, सब एकदम टकाटक बा, 300 रुपया जान ले तो का एकदम ऑफर भाई दीन हमका। नया घर का पुरान घर, पुरान घर का नया घर। 300 रुपया लगे। 300 रुपया में ऑफर दे दे हैं यहाँ एक जने भाई। का? एक जने पीछे 300 रुपया। तो दिमाग खराब है का यार? 500 रुपया में तो हम पूरा घर पर साफ करवा ले, तो 300 रुपया का 900 रुपया कहाँ देब हम? अरे 900 रुपया में 150 रुपया कम दे दे है और का? हाँ। अगर 500 रुपया लेक होए तो चला हमारा घर साफ कर दिया। चली, जैसे कहा मैं गई। अरे कुछ बताओ बे, बाके बे। अरे भाई, यही तो तू तो यार, दो जने बकत नहीं है। चली फिर। घाटा लागत है ना। घाटा लागत है, और क्या? वो तो ना। तो यार भाई करा यार, बढ़ा दे यार। तीन जने यही देखा था। चला ठीक है, अगर तोका यही बात यह है तो एक ठो पौवा के दाम दे दियो। चला। तब तो यार अर्जा हो जाए जल्दी में। अर्जा हो जाए। ओ भैया, खंभा, खंभा में। ए भाई करा, बतिया कइले पहिले दे देंगे तो ज्यादा जल्दी हो जाए। चला यार, जल्दी ओके हियाँ मारा जा खटाखट यार, राम राम सफाई का बात भी है, जल्दी आवा। घर बनावे क्या है भैया? हेलो, घर के सफाई। का हो? कहाँ जात हा? भैया, घर के सफाई पे निकरा ही भाई, ऐसे काम धंधा हम सब ढूंढत ही, जानता है, बिहान दीपावली आ, 12 तारीख कल है कि नवा। तो का का साफ करत है? भैया, जहाँ जौन साफ करवा ले भाई। मने वने साफ करत? साफ साफ भैया, एकदम क्लियर कर दिए था। एकदम क्लीन कर देबे ना? अरे एकदम जान ले, ऐसे मारी तो बरस चलाई था ऊपर से, इधर नीचे तक का साफ करत चलाई था। चला ठीक है फिर। तो अच्छा ई बतावा भैया। पहले तो हमारा घर साफ कर दे। हाँ। तो कै पैसा लिए थे? अरे घरा भैया, नान कहे कुछ नहीं भरे के बवार है। अरे यार, घर घर की तरह है और का हुआ? अरे हम कहे कुछ जने के ऐसे रहत है, तो हम कहे अगर तोहार बड़वार है कि नान के भाई पूछ ना ले यार, भाई करा यार, भाई को कहा है यार। अरे यार, घर है आटे, घर साफ करे का है। घर साफ करे का है? हाँ। हाँ, तो चला घर दिखाई दे, हिसाब से पैसा बताओ यार। अब का हियाँ से कैसे हम का घर तू अपने हाथों में लेके आया है? नाही, घर तो नहीं लेके आया। चला फिर देख ले घर आवा। हाँ, तब फिर चला दिखावा। आवा, चला तू घर दिखाई घर। सुना हो? हाँ भाई करा। देख ले, ये घर आटा, यही के साफ करे का, देख ले आप। यही है? हाँ, यही घर आटे, देख ले, अगर बताओ पैसा कितना ले। अंदर बाहर एक साफ करे का, देख ले। घर ये है ना? हाँ, ये घर आया है। तुम्हारे घर आया? अब का दूसरे घर साफ करो का यार? का पता झटका मार के दूसरे के दिखा दिया था कि हमारे घर आ। का दिमाग खराब है का यार? चेहरा देख के तो नहीं लागत रहा हमें। अरे यार, अच्छा ही बतावा। का लागत है इनके चेहरे देख के नहीं घर आया? चेहरा देख नहीं भाई, तेरा हमका लागत ही दूसरे के कोनो के यार। कोई जाए, ये का करे का पैसवा से हमका तो का मतलब आ जाए, ये का साफ करावा? हाँ, हाँ, हाँ। हाँ, चला देखा, का साफ करा सब। बतिया कैले बस। हाँ, तो कितना देबे? तो भैया, कै रुपया लेबे? 700 रुपया लागी। 800 बताई तो, लेकिन हम कहे 700 रुपया दे दे, तीन जने ही, देखा था। कम कई के। तो सब डिस्काउंट दे दिन जाला, ऑफर आ गया। यार, दिमाग खराब है का यार? ऑफर दे दे ही। था दिमाग खराब है। 300 रुपया में भाई आवा थी साफ करके जा दी यार दाई। तो का कहा था बे? 700 रुपया यार, गलत नहीं बताए यार, तोका एकदम सही सही बतावत है आगे से। देखा। इतना बड़ा के घर है, देख ला। आगे से और पीछे से साबुन से साफ करे के पड़ी। और तोका 500 रुपया देब, अगर करे के हो तो कह दे, नहीं तो भाई जा। ठीक है, वो 500 में कुछ बढ़ा दे यार। घाटा लागी यार भाई करा। कुछ बढ़ा दे। अरे पैसा यार, 300 रुपया में साफ करे, तू का तीन जने हमरे 500 कह दी ना, अबे कम है का? चला यार, कह दी, पहली बोहनी है, नहीं तो गड़बड़ा जाई। हाँ। पहली बोहनी है अबे। चला, चला। चला, चला। चला भैया। हाँ, चला। ये की से तई देख के आया, नहीं तो गिरा परा। का हो, गेटवा नवा बनवाया है? नए डिजाइन के गेट है बना है। ये सटरिया हम हो दे, ऐसे ना खोला था का? हाँ, ये नवा डिजाइन वाला है। ए, तो पीछे की आए। पीछे की होगा। आओ। ये दे, ये दे। ए, पहले नहीं खबरा जात रहा तू। का सो? इनका दारू वारू पिया के लाया का? अरे, का चाइनीज गेट का वाला लगवा दे, वही मतलब। चाइनरवा में उटुक गा। ये तो रहता है यार। देखा, एका सबका, हाँ। सबका पूरा साफ करे का, ऊपर के जाला वाला सब तोड़ के पूरा अब यार, फर्श वर्श अपने पूरा तो एकदम फिनिशिंग करे का है। छेद ही नहीं रहते, एकरे छता में छेद है, छेद हमका दिखा। अरे, छोड़ा झंझट, जल्दी अब डट जा, जौन मालिक कहाँ खड़ा सामने, जानता है, जल्दी फटाफट मारा, पैसा ले दाहिने हाथ से, दिवाली के दिन जाला वाला तोड़ दे। बहुत जाला वाला यार, बड़ा है यार। का आदमी हमका लागत है, आफर पाए हैं। देखा था? हमका लागत है, जानता है? हमका लागत है, सफाई नहीं करवा। आफर पाए हैं। तनी के सही से करावा यार, ऊपर देखा था वहाँ कितना जाला। देखा था यार, देखा था, पूरा एकदम मारत है, एकदम खचखचौआ साफ करत है तब। इस तरह आफर कबो पाए ना रहे हो गया। साफाई कहीं साफाई करवा लिए तो है, नहीं तो हमें तो उधर में साफाई में करवा। एक कमरा में चला। ये का आवाज साफ कर? ए। वही में कुचुर कुचुर का? देखो, एक कमरा में चला। ई वाला होइ गा है। एमन यही का चिरई हगे आया। अरे सब साफ करा, ये सब कुछ ना देखा, जल्दी जल्दी मारे रहा। अरे काहे में देखा? चिरई उरई गया का? अरे भैया, इतना ही हमारा भरा आया भाई साहब। ए, जल्दी जल्दी साफ करा यार। देखा था, पैसा लिए कहा, जल्दी लेके निकले के बा। का हो? का भाई करा? ये बतावा। हाँ। एमा से के यार जौन के लेबर का काम कर लेत है हो? लेबर का काम? वाह रे, नंबर एक के लेबर का काम यही करा था। सबसे बढ़िया काम करा भाई। अरे भाई करे रहने, रामपुर में करे रहन, 300 रुपये इनामो पाए रहन। देखे, ये सब जानता है। तो एक काम करा यार। हाँ भैया। एक काम करा, तू ही कइ लिया, ये बेरे हियाँ इनाम वाला तो काम है नहीं। ये हाल ये है। इनाम उनाम तो मिलेगा नहीं, एक काम करा, तू ही कइ लिया। अरे हम तो बहुत कम कर पाए भैया, बहुत अरे तो तनी तनी बस कराइन कहा, चला। का करे का बतावा? कब है तेरा? सही है, कह दी। आज दिन है कौना? अरे भैया। ज्यादा एक्स्ट्रा का हो? ए, हाँ मालिक। ये बतावा। हाँ? एमा सबसे अच्छा लेबराना के कइ लेत है? लेबराना यही करत ही। ये कर लिए थी ना? हाँ, करे रहे। करे? 300 रुपया इनाम पाए रहन रामपुर में, 300 रुपया इनामो पाए रहन जानते। तो यार, एक काम ना कर? बताओ मालिक। तो फिर यार, लेबराना वाला काम तू कर लिया। हम कर लिए? हाँ। चला ठीक है। हाँ, चला। अरे ड्यूटी कराइन का है, चाहे नीचे से करा, चाहे पीछे से। चला। चला। चला, ले। चला, का करे का है मालिक बताओ। ये ईंटा का यह कैती करे का है। ये ईंटवा उठा के वह कैती करे। ये वाला ईंटवा उठा के? यह कैती करे का है। अच्छा ठीक है, लेकिन दिना आज कौना हो मालिक? हाँ, तो शनिचर है। सब मारे गुड़ गोबर कइ दिया। का भा हो? अरे सब बेकार कइ दिया। का भा? आज दिन शनिचर है। हाँ। शनिचर के दिन कुछ उठाए के घरे से बाहर कहीं जात है? पहले ही बतावा। ऐसे का दिक्कत होत का कोनो? अरे इतना अशुभ होत है, ये शुभ नहीं होत, अशुभ होत है। चलो तो एक काम कर। मान ला भाई हम उठाए के धई देई। हाँ। बिहान दीपावली नहीं आए। हाँ। दियाली जलबे न भाई, हाँ। तो दिक्कत ना होई, फिर कहबे, "हाँ यार, लेबर सही कहन है यार।" तो वही बरे हम कहा कही। चला, चला, और दूसर काम देखा, चला। हाँ, तो और बतावा काम कौनो, घरे के जौन हो काम होता बतावा। कहो भाई करा। हाँ भाई करा। ये चुनौती उनौती है का? नहीं, ओमा बिजली जली है ढेर। चला ठीक है, फिर एका छोड़ा, चला और काम देखा, घर के साफ सफाई करवावा। चला ठीक है, ठीक है मालिक, चल एक दिन दूसर काम कर लिए तई। जाने? हाँ। कहा तही? हाँ भाई साहब। उनका हम कहे आज कौन दिन आए, हाँ। तो कहे शनिचर आ। अब मैं जानता है, हम कहे शनिचर आए तो आज के दिना कुछ करा ही नहीं करना चाहिए, घरे से बाहर सामान न रखे के चाहिए। ना ईंटवा जानता भाई, चूतिया हम बनाए गए उनका जानता ना, ईंटवा हमसे भाई ढोवावत हम हो जाए, मनई बन जाए। मनई तो बन जाते, ई बरत काहे है? चला, चला, दूसर काम चला, करे, दूसर काम करा, कर। हाँ, कर। हाँ, चला, दूसर काम करा, नहीं चूतिया बनाए दे, हम नहीं जानता है, मालिकवा भाई, ले गया टीका। जल्दी जल्दी साफ कर ले, फटाफट, टाइम ना लगावा। अरे, जल्दी भाई, हाँ। बाजार जाए, आप चला बाजार। सब साफ करा जल्दी जल्दी। आज पटाखा सटाखा खरीदे का है? अब का, बिहान दिवाली है, जानता है? अब का? का बे, घर में देना लेसबे कि ना लेसबे? अब का भैया, बिना लेसे कैसे हो यार? हाँ, लेसे का है, तब दिवाली है, तो मनाओ दे, मौत हो। तू ना लेसबे का हो? का? देना। देना ना का? अब का हम कहा कहे? हेलो। हाँ मालिक। ई बतावा। हाँ। यार, एहमा से एको जने का नलका चलाए के तई फर्श वर्श धोए आवत है? या, यही आवत है। जा, मालिक का कहा था, मालिक से बात कर ले पहले। इनका चलावे आवत है? या साहब, मालिक खड़ा है, सामने पूछा। मालिक बहुत बढ़िया साफ करत है। आवत है। ये एक काम करे यार, हियाँ एका किचन जो साफ करे का है, एका सही से न करिहे तो भाई मान ला खोद ओद है, नलका चला के फर्शिया तो धोएगा। एक काम करे, तू ही चल के धोए लिया, इनका सब करे दिया। हमारे धोए ले। जा भाई, चला जा। चला ठीक है। भाई, मालिक की बात ही है। जा तो दे, तू नौकरी नौकरी साफ कर ली। ठीक है, चलता ही। या ई फर्श से तनिक साफ कर लिया यार, धोए के। मालिक हो। हाँ। कहा था ही? हाँ। तो आज नला पनिया नहीं दे। काहे हो? चलाया है का? चलाए है, एक दुइ एक बूंद वैसे टिप टिप करी सी, ओके बाद देते नहीं ना। देते नहीं ना? देते नहीं, तनको नहीं दे, 25 ग्राम। या निकरत तो है यार, कैसे है तू? तो बस हो गया, देख ले, देख ले। तोरे सामान में बा। ई का भाई निकरत तो भाई का खोला काहे नाही? तो हमका का बताए, हमें बेलचा लगाए है तुम्हारा। अबे का हमका बताए रहा? कंप्यूटराइज सिस्टम सब कराए रहे है, तब हमका का पता रहा? चला साफ करा है कब? पहले हम तो भाई गोड़ धोए ले, तो उसके बाद इनके फर्श साफ करबो। का कराई, का है? हैं? पहले गोड़ हाथ धोए ले, कह दिया, देखा कितना हम साफ करके आवत ही और भीज गए रहे एकदम। तनी कि हमहूँ पानी छिड़का ले, ताकि इनका जनाए कि हाँ, खूब साफ भा है। अरे बाप रे, बहुत थाकी गए, बहुत मेहनत करे। अरे बाप रे, देखा, मेहनत बहुत करे है। तू सब जने कुछ नहीं कर पाया, हम तो देखा था पूरा फर्श वर्श उनके धोए धाए के सब देखा था, सब भीज गया है। अरे भाई, बड़ा तू तो मारे एकदम चमकाए गया। अरे यार, देखा था एकदम चारों तरफ से एकदम मार एकदम खचखचाए गया है। हाँ। मालिक देखिए भाई ना, कहिए, "वाह भाई, इतना हमरे छिया कबो साफे नहीं बना, नया कारीगर है, लेकिन नंबर एक के है सब।" चमका था है भाई, पूरा चमका था है यार। आओ। आओ। जब देखा दिन में इतना चमकता है, रात में जानता है? हाँ, जब लाइटिया जलाई है। अरे, एकदम मार, एकदम गिर गिर पड़ गए। और अगर जानता है, यही तरह धोए ही, अगर तनको से संभाल के न चली गई ना, तो सटक जाइए वही फर्शिया में ना। गिर गिर पड़ गई, गिर गिर। हवा निकल जाए पीछे से। हाँ, हाँ। साफ सफाई तो होइन गया है। हाँ भाई, गरम एकदम साफ सफाई चमकत है। आवा, आवा, चली मालिक से ले लीन जाए पैसा। हाँ। अब चला जाए हम कहीं, अब दूसर घर देखा जाए, एक ही घर में चार दिन बिता हुआ का, देखा था सवेरे के आवा, दोपहर तो हो ही गया। और भाई। हाँ, चला आवा हिसाब किताब ले, आगे बढ़ा जाए, दूसर घर देखी की। हाँ। अरे मालिक। हाँ। कहाँ का है? हाँ, बतावा। तो आ घर दुआर तो एकदम फेमस कर दे। है का? साफ सफाई एकदम छप छपौआ एकदम कर दे। चला ठीक। जहाँ जैसे आया जाए, ऊपर ही ऊपर जाए। ठीक है, फिर ले पैसा ले, चला निकल। हाँ, हिसाब किताब दे, हम सब चली। ले आओ, इनका पैसा दे दिया। कितना बा हो? 500 रुपया यार, दे उनका जान। 500 रुपया बात भई रही, काहे दे, ओहू में कम देवा वहाँ का? देखा तो पूरा भीज गई फर्श वर्श में। बात, बात हो, पकड़ा 500, जा। काहे तउआ का हो? तउआ नहीं, पैसा। कौनो फ्री के दिया था का? फ्री। मालिक काहे तो भाई करत न तउआ था। अरे यार, इनका तने के स्क्रू लूज है यार, जा, जा सब जने। अच्छा, जा। चला। चला, आवा, चली फिर मालिक। हाँ, ठीक है। राम राम मालिक। राम राम। चला। के मारिस हो आपका? हाँ? के मारिस? के मारिस? हाँ। अरे झाड़ू तू ले आ मारी के। अरे तुहें हमका लागत मारे हो। गोल उठाए हुई मुड़े लाग गई, चला। हाँ, लंबा है ज्यादा, तो वही बरे लाग गई होई। अरे यार, भाईकरा यार। क्या यार, काहे की मारत है? यार, हम भाईकरा नहीं मारे यार, फिर तू हमें इनको कहा क्या मारिस हो? हमरो तो अरे यार, झाड़ू तू सब मिलल है यार, लागी तो आए कि हम आए, हम तो आगे ले देखा ना। अरे यार, भाईकरा चला। हाँ। मजाक, मजाक ना करा यार। मजाक के हमा कौन करे के बात यह है? अरे, ये यार। क्या यार, का छिपकली यार कूदत यह है तो का कुछ लागत है? चला, छिपकली कूदत। काम करे, हम मेहनत करे, और शरीरिया उ पुट पुट करत होई ना, वही नसियन को जब तोका लागत होई कि केहू मारत है। यही बड़े यार, तुका नसिया यार टुक टुक करत होई है। चला, दूसर घर देखा। चला, दूसर घर देखी जाए ना। ए, भाईकरा गाड़ी ले इनके हियाँ घोराइ ला यार, देखा के हो सफाई करवाइ ले, मान ले, ऐसे घोराइ ले एक बार। आवा। हाँ, हाँ, घोराइ लिया। घोराइ लिया। करवा ले। घोराइ लिया, मान ले, हो भाई करे। हाँ। अरे, गोरावा है बुल्लू भाई। मलकिन, ए मलकिन। अरे, कस के घोराउबे यार, की घोरावा, तू घोरावा। ए मालिक, सफाई उफाई करवा लो। तोहका कुछ देखात है, ताला बंद है, तो हम का सफाई करवाइ लें बहरवा से? ए भाई, करा हमका तलवा हियाँ लगा चला हम यार। बंद है ताला, हुआँ कहा था सफाई करवा ले, बहरवा से करवा ले। भाई।